अरे जौन हट जा, अरे। जल्दी से। अरे, अम्मा, का बात हम कहा था चली जाओ, नैहरे में रहा। कहा था? हाँ। करू तेलवा कि नहीं? लाठी में लगावे बिना का? अब कहते उठ जाना, देखा था ना, कुछ नहीं, एक टाइम बनवा, दुइ टाइम का। तो और का भाई, हम बनाउब तीन टाइम तोहरे बिना? हाँ। चली देखी तो का जानी कुछ बना बा कि नहीं बना बा। जब से न तो नैहरे गए, तब से कौनो ढंग का खाना ना, न कौनो टाइम का खाना। बोला तो चढ़ी लेइहैं। आ देखा, बना बा कि नहीं न बना। का रे, कुछ बना कि नहीं? सुनबो तो नहीं करत, सुनतू रहे तो बोले ना। पता नहीं कैसे बिना नटाई फारत रहत ही, इहे का तो घूम के तो लाए लगिए। का वाले नटाई फारत गया ही, हुआं तक का सुनात है, चिल्लात गया, हाँ। जौन तीन फेर खियाए है, उहे नटाई तोरत ही। तू तो वैसे परी होबो। नहीं, कचौड़ी खा ली गरम बना के। मेहरारू के कमन खुदुर मुदुर जौने पाई उहे मुँह में डाल। तो वो तो मेहरारू को काहे के ना खाई ले दिया खुदुर मुदुर। चली जाओ, अगर घर का ताला बंद है का? जो फोकस पाई बनाए। ना। तोसे केहू जीते ना, तू खियावे वाली अब नहीं ना। बिने खाए नहीं करे तू दिखा दिया, खाए के ना पकतू ना। उहे न तो रही, उहे गए बीमार रहन, का जानी कैसा, हाँ, कैसा ना, केहू हालो खबर के न लेवैया बा, उहे न तो टाइम टाइम से देती रही। हाँ, तो उहे न तो दे, हम पूछबो न करब, अब हियाँ ओकर लात न लागे देब हम। अरे। देखो कैसे तोका पूछत है। तोहरे न गए बात पर गए, हाँ। कुछ नहीं। ई कहा कि तोहार लात न लागे दी। अच्छा, हाँ, यही हमार लात न लागे देबू तू। हाँ, जवन बनाए हो, उहे लइके रहो। होश में एकदम बोला, ठीक है, अब जमाना चला गा। बनाए हो, वो तो का तू बनाए है? अरे, तो हम छिया बिया कई देब, यहाँ चक्कर में जे नहीं रहू। हाँ, तो हियाँ से चली जाओ, हाँ। नहीं तो अलगे पौबू खाबू ना, तब मजा आए तो ना खाऊ, पौ खाब, न खाब, न तोका खाए दे। देखी थे। हाँ, देखी थे। तू लगाए यार, पहले जमाना के जमाना नाई ना। देखी जौन तू लगाए यार। तनी मदद आवत है। तोर भतार हमार का कइले? हाँ, तो दिखाऊ, का कइले भतार हमार। हाँ। आज ये ना देखे तो ना तो बने खवाई ही, आज ये दिखाऊ तो का। हाँ, ना तो हुए। बैठी रह, चल ला। ये ना तो हुए खियाए। बहुत गरमत है यार फुफ्फा, दिमाग खराब होइ गया। कहा थे भैया? हाँ? आज हम जाब। पगलाने आप, जैसे इतना दिन आज, आज बुध है, दिशा शूल है। ई सब कुछ ना है, मानी जानता है, दिशा शूल हो चाहे हाँ, माना ना माना, लेकिन अब हम जाब जानता है। आई जा बाबा, जा, हम मना ना करता है। इसे इतना दिन इसे रह लिया, कल सुबेरवा निकल गया, घमो में जाबे अब वहीं। कौनो दिक्कत नहीं ना, कहाँ गया है? गाँव न गाँव ये जानत है तो उनका आदत गाँव में गाँरे ना रहते, खाइन के इतनी देर माना उनका। अरे अब का बताइए, आ जाते तो हम समझ निकल जाए, ठीक ना जानता भैया, बहुत काम बा। आ जइहें, आवत होइहें। कौन काम है? अब धान सान लगिन गया है। हसो। बैठा। का हाल ही है? हसो, अबे गया ना है? अरे, का जा, कहा तहाँ हुआ, हम कहे। कहा था, लेकिन ये, कहा तहाँ दिशा शूल अटैन। यार, मजे मजे आज 5 दिन होई है ना। अरे, अब हाँ रिश्तेदारी में का हुआ, यहाँ गए। नहीं, जानता, आज जाब, जानता है। और अरे, आई जाए दे, वापस पूछ ले, ओकरे ऐसे थोड़ी भाग जावे, अब वहीं हमका बिगड़े लगी। और तोहरे बाबू ना आवत होत हाँ? का आवत हाँ, उनका छुट्टी ना मिलती है, कहीं चला आवा जो छुट्टी नहीं, तोहरे अम्मा हमारी न देत होई हैं। वो शहर में रहबे करत। पड़े गिरे उहे आवत है ना, उनका जानित हाँ, बस, बाकी ज्यादा बाकी ना। इनके अम्मा कुल संभारिन लेत ही। अरे नाही जानता हूँ, उनका बहुत कमोए है, वैसे कमोए है, आइन नहीं पहुँचते नहीं, और वो तो आवत तो सही है। का आवत तो करबे कर। अब की अगर आ गया तो कह दे अब जाबे नहीं करिए, अब हम खुद चला जाबे। अरे चला जाए, का है मैं? का हो रहिए तो न जाबे का? हाँ। नाही जानता अबे भाई। तोहरे अम्मा उनका घरे रहाइन न दइहें, समझ गया कि नहीं? ठीक है, वह जवान हा, बे का करिहें रह के। समझा? बुढ़ाई जइहें तइहें उ। अब तबीयत ये तोहरे बाबा के एकदम ठीक है ना? हाँ, ठीक है, देखत तो है, पता ना आया है। और भैया? हाँ, ठीक है, सब बढ़िया है। हम अउ अब बाबू हमरे का आराम होइ गया, हम सोचत है अब चली जाई आज घरे। हाँ। घरे नहीं तो का? तैयार हो गया निकले के। हम तैयार है ही नहीं बाबू, रखत है। हाँ, बस आ गया, बस इधर चला जाना है। बाबू। जयराम काका। जयराम, जयराम, का हाल है? बैठ। अब भले होइ गया एकदम? हाँ हो, अब मतलब भैया थोड़ से रात बहुत झटका में हम बीमार होइ गए हो। अरे, उ जान ले उ। बैठबे? हाँ, तनी बैठबे। आई गे हम गौना से, तुहिन के लखत ही, जहाँ चला जात है, वहीं भरे खोत है। हाँ, ओका तई जाता हो दुकान, जब ओका तई 50 रुपया दे दिया तो। दे। जा दे दिया यार, ले हो यार। संझवा के लेत रहा 100 रुपया। जाए दाएं जाइए, ताए दाएं, अब ये आटे इनका जाए दाएं जा, ताए दाएं देइन के परा। अरे ठीक है। जी बाबा। हाँ। आज हम जाब घरे। अरे अब वो कैसे? अब रोका जिन। अब जिन कहा बाबू, जानता है आज 5 दिन होइ गया। अरे 5 दिन होइ गया ना, रात एक दिन और तो। नहीं। तू जानते ना, अम्मा हमरे बहुत बिगड़त ही। अरे ई बहाने मऊ तनी खात है ढंग से। अरे ठीक है। तोका खाइन के लाग गया, हम जाब तो चार बात सुनी जा भाई। अरे फिर चली आई हैं, का जरूरत है इकट्ठे? कहाँ समय है? समय ना रही है अब। तो बहुत कामो है जौना घरे में देखा, बाबू हुआँ का अगर पता लगा लेहन, अगर हियाँ आई तो चार बात हमका सुनइहें। बाबू जा, उहीं पर रहा। अरे अब इस बात हो बिट्टी जान दिया। ओए न बोल पइहें, उ जौन तोहरे अम्मा बोलिहें, वही बोलिहें। बाकी तोहरे बाबू के डर ना है ना। बाबू हमरे सही मनई हैं, हाँ। फोने में जौन बोलिहें, बोलिहें, और अम्मा तो घरे बाटिन। हाँ, तो उहे तो बतिये है। ढेर अगर वो बिट्टी जाती है, तो फिर जा, निकल जा। जा। जा रे मेहमान। नहीं, आज ना रहो। तो जा फिर, जाओ ना टबाई। चल, तई बैग वैग लेके जा, तैयार हो जाओ। हाँ, संझा ना करत जा, सबको निकल जा सवेरे में। नहीं, चला जा, कोनो दिक्कत नहीं। अबे कुछ करते ना कहो। कहाँ का करी थे इधर उधर, कोनो काम धंधा है नहीं। अब पहिलवा त रहा एक आध दुई साल बियाहवा के पहिलवा वहीं रहत रहा अपने बबुए के लगा। का बताई, जब बियाहवा खातिर जौन हम गए रहे। अब बियाहवा भए के बाद कहाँ के कतो जात, कतो न जात। मतलब अच्छा चूतिया बनाया हमहू का, इहे गए तो तोहरे अम्मा कहीं कि जौन अटे। हम ही ना है, सब है ये लड़के कहा थे। बाप उनका कहेंगे कि हमारा बेटा सर्विस करता है, अब बियाह कराए पाए ना, वो इतनी अच्छी सर्विस करते हैं। ये इतना बा कि चला ना कमाता है तबो बाबू तोहरे कमाते हैं, खेतवा बरिया है ये है। दिक्कत ना है ना। दिक्कत कवन रहे? बसरते तू आलसी होत जाता है, बस इहे इतनी बात यह है। नहीं। वहाँ तो गई। चला, बाबू खाना वाना खा ले। हाँ। अब खाना तो खाबे करबे। अब ये आटे देखा, अब रात रही हो तो 5 अरे, सहिना उहिना बनाए रहो बिट्टी एको दिन। 2 दिन। बाबू के हमरे तबीयते ना सही रहा, 2 दिन बनाए हैं, वो ढंग से अबे खाते ना आए हैं। आए अबे धरा आए रखे भाई। खाना बाबू समय से ना खाबे ना, फिर बीमार हो जाबे, हम बता देते हैं। नहीं। खाए जा टाइम से खाना होना। नहीं, खाब, खाब। अनाज शरीर कमजोराए पाई जाए ना, तो जान ले फिर दिक्कतें हो जाए। अरे वो पुरान हड्डिया जाने। एक काम करा। हाँ? चलावा, चला। कहा दही, कितना उधार करे यहाँ? 50 और कितना? 50 कि 100? अच्छा, हाँ, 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 पूरा भुलाइ गए। उ 50 रुपये पीछे। आपसे तोहिन जाबो करबे, हमका जिन भेजा करा। चार मनई यहाँ हुआँ बेचूतिया बनी हम लास्ट में। अरे, उ 50 के पी लेन, भेजे रहेन। ठंडा पे रहा। हाँ, कहीं ठंडा पी ले, अब हम ठंडा पी, ठंडा गया, भुलाई गया। जिन पिया करा, समझ गया कि नहीं? कहीं गटई पकड़ लेना, तो फिर परेशान हो जाए। या परेशान करें तो 2-3 दिन। चला, अरे, चलते हैं। अच्छा, ठीक है, फिर चल। का भा, कैसे? अरे, अरे भैया, चलबे जानता अभी। अरे, रहता है। नहीं जानता है। घर में देखा था, इतना काम भाग। लपेटे है, जाए ना, हाँ। कहानी बता बता ढेर। जा फिर। हाँ, हाँ। हाँ, अब का करबे, बिगड़ा बोला जाए तो का मतलब? चला निकल गया फिर समय, पटरी, पटरी का। चला, ठीक है। पटरी, पटरी। अरे भैया, चल, बहुत चल। अपने अम्मा को नमस्ते कह दे। हाँ, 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 ठीक है। बेटी, हुआँ से फोन मारू आए। हाँ, बाबू पहुँचे, फोन कर। हाँ, हाँ, फोन मारू आए। चला, चला आवा घरे आ। अरे चला, अब मौसी खिया के भाग्य ना, ना, खत्म भई जब से कहाँ आना जाना। मौसी हमरे रही जात होत रहे हैं। ये जान लिया कि कै जने में पिए रहे ठंडवा? अरे तीन चार जने रहेन, होइ गया, तब कहें दुइ गिलास पी लिया, ठीक होइ गया, उहे कस ली सीनवे में। अब सोचे। निपोर दइहें तोहका पिया एक ठंडा। अरे मिल गए सब, बहुत पुरानिया हैं, कबो मिलते नहीं आ रहे हैं, तो वही बातचीत। चली हमहू। हाँ, अब का कोनो काम रहन का? उहे तो हाँ, हलिए चल गेली बरे आए हैं। बीमार रहा जौन, और का? नहीं तो ठीक है। वो दिन जौन ते सबे लाइक भाग गए हैं, तो हम कहे पता कैली कैसे यहाँ, कैसे ना, मलकिनी हमरे तड़फड़ात रही, बुढ़ौना का जनी का भा का नहीं। अच्छा, कहो सीरियस होइ गए रहे हम ढेर। ठीक है, सही है, बस इतना जाना का और नहीं, हम तो भाई, हम तो कुछ जानबे नहीं करी। का तू जानबे? बेहोश पड़ा सो गोड़वा वोड़वा ये पेन हमका लागत वही गर्मी में खूब ठंडा, इनका मजा आए, घामे से आएन वही दुकान। हाँ। वही के बाद क्या बीमारी। अरे बस ऐसे खड़ा भाई चक्कर आई, हम समझी न पाए कैसे का भवा। बिना मतलब वाली चीज ना खावा करा, अब मशीन उतनी पावरफुल ना है। हियाँ आवे कहाँ भूखा ना लगी है, घरे हुआँ से खाए के आवे चाउमीन, उ समोसा, पकौड़ी। अब फिर अब उहे दुई जने बच्चा बनउबे खाबे। का करी, ठीक है। इनका भूजा भात दे देवा करा कि तू। कुछ नहीं, एक टाइम बनवा, दुई टाइम का। हाँ? तो और का भाई, हम बनाउब तीन टाइम तोहरे बिना? हाँ। गजब, गजब, मना एक दाँय हियाँ जोगन है, अब रोटी उहो सही से ना बनत, रोटी सोटी। का तई भौरी बने डावा करा यार, हम तो लेकिन ऊपर अब ये तो उहे शौकियात हैं, हमसे हमका ना जमती भौरी पौरी। जब जब बनवावत हैं, हम ना खाई, समोसा जाइत खाइत। हमका तो उहे मिल जात। चल तो अच्छा। अच्छा, हाँ, हाँ। चला ठीक। जय राम, जय, का तई? हाँ। उ कुछ दिन करा, उहे जवन अटे रखा बाटे, उ नेनुआ। उहे चबाई? नहीं, ओकर सब्जी बने, चबाए का तई? हाँ, तो सब्जी बनबे करे रखा है, त का जान दे। तो ओकर कर दे, और हाँ, तो ये रोटी दू ठी लगा ले, बस वही फुलका। का कहा? फुलका? अरे वे, रोटिया का हुआ, का निकाल सब बात है, वे और निकल जो मुंह से बैठा। भाई जा काटा बनवा काई और का कीन जाए, का ओकर बाद चले का चलते कटवा लेते, जल्दी होइ जात, हम अटवा सान ली, काट तो लेबे। अब वही तबियत ना ठीक है, भाई बनवा पाई, बहुत रहे तो हम कटवा दी। तनी लहसुन डाल जा ज्यादा। चला खनवा खात हुआ त खाई ले, भूख लाग हो तो। का भार उतारे आया का? पूछे आए। आए है तनी दुनिया के, जा। अब हमार पतो हुआ है तबे खाब, न तो हुआ है तबे खाब। हाँ, तो झुरा के एकदम राठा हो जाबू, न तो के लात न लागे देब, इहो जान लू। तोहरी बहुत बस तो ना कूदत है ना। तोहू टका के सेर बिचा जाब। देखी तो के ना तो कितना दिन खवावत है। परी जा फिर। खवाए। अपने आपे तू पोए खाबू अब। हाँ, पोए के खा ली। तू ना करतिया, ई हमार बेटवा करत बा। ना तोहार लगान कैसे इतनी छूटत? बेटवा के सारी को का कूटा। अब बाबू बेचारू हमरे अकेले बनइहैं, खइहैं। परताबो के बनवे के मन नाय कहत है। ठीक है, हम कहत ही कै दिन तू करबू? अब 4-5 दिन से रुकी रहे, अब का करी? अब हम चला घरा, मुला बिगड़ो जाबे। के हम? हाँ। काहे हम बिगड़ा जाबे? तू बिगड़ी जाबू। हम कथक बिगड़ी जाबे? तुहिन तो कहत रहो कि रहा। अच्छा, हम कहत रहे हैं, अब बता दे, अपने बाबू के बने बने खवावत रही ही। हम ना कहे, परताप कहन सीधा बोला करा। दादी तो दादी। का भैया, आई गऊ? हाँ दादी, आई गई। माँ भैया, जब से गऊ हम कौनो टाइम कुटाइम पाए खाए बिना मरी गए बिटिया। अरे दादी, खनवे ना बनत रहनी। तो बोले तो कन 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 चढ़ी ले बिटिया, जब खाबू, खाता खाई ले, ऐसे भूख तू माई कम ना है ना, बोलत रही हो तो बोले होइहैं। अच्छा, बोले अच्छा, ओहे महतारिया की नाई तो हुआ। दादी, अरे, कहूँ आई के। दादी फालतू खुदे नहीं बोलतीन, तू और बतावत रहत है। तू झुराबे तो पता लागे। जाए दे दादी, अब जानती है, अब हम जो ना खुदे समय से बनाउब खियाउब, बाबू बीमार होइ गए नहीं। का बात उखरा रोवत यहाँ? अरे जौन हट जा, जल्दी से। अरे, अम्मा, का बात हम कहा थे चली जाओ, नैहरे में रहा। तो बतिया का बा, पहले बतिया का, कई दिन के कह गए रही। ई ना जान दे, चार ठो गोरू जिया, ये दुनिया भर के काम घरे में बा। अरे ठीक है, जौन अटे नैहरे के रही, हम कहा दी आदमी हम कहा था वो रही, तू ही टिक गया है। अरे वह अम्मा प्रताप जौन रोक लेन, कहन फूफा रहा, जौन रहा जिन जा। अब एहमन का होइ गया, हम कहा दी रुक गए हम तो। कहा था केहू अपने घर में बह जाए, जब उनका आराम रहन तो तोहका ना आवे के चाही, दुनिया भर के काम हियाँ बा। अरे गैर में ना करे ससुरारी चुप रहो, मुंह बंद करे रहो। अब 1 रुपया कमात ना है, ठीक है? ऐसा ढंग ढंग आवत यहाँ। ए बुआ, तू चुप रहो, हाँ, तो से कम मतलब ना है। क्या तोहरे हाथ टिहटे ना, ना तू क्यों को पोवाउबू? हम कहा कि पोवे वाली ना हो, तू अपने पतोह काहे के ना बोलबू? पतोह कतौ से लेके आऊ हाँ, है? लेके आए हैं। लेके आए हैं। रुपया खर्चा के है, सब रुपया खर्चा के है। हम कहा तो कहाँ ना खर्चा किन, तू कतना ऊँट लदाई के लइके कई दिन का जाए देत रहू? बोला जिन फालतू। ए अम्मा। जा तू महीना लौटा ना। चुप रह, मैं जो बताए हूँ कहा। हाँ, जा तो वहीं रहे, हियाँ आवे के जरूरत ना, जा वहीं लिख देंगे तोर। ए अम्मा, छोड़ा जाए दे, हमरे बाबू की तबीयत ज्यादा खराब होइ गया, हमार भतीजवा कहा रहा आज बुआ, यही से आप पाँचे दिन मरी ना जात रहन तोरे बाबू, बुखार आए रहन, निकाल गया। हाँ। जाए, मर गया रहन हैं। जाए दे अम्मा, अब जाबे न करबे, ऐसा है तो। नाही तो वहीं जा तू, रहब, रह जा, रह जा, जा, हम अपन कइ लेब सब। नाही मोर अम्मा, अब गलती होइ गई, अब ना जाबे, थोड़ बहुत बीमार होइहैं तो, जब ज्यादा बीमार होइ जइहैं तब आई जाब। यहाँ हुआँ टिकी, यहाँ इनका ना जाना चाहिए, कितना का रही है घरे में। अरे इतना ऊ जिन बना अम्मा, आदमी रहूं वहीं। हम कहा नहीं ते कमा, अपन पूरी खर्चा संभाल, अपनी मेहरी के संभाल ले। ना बोलब, ना तोहका, ना तोहरी मेहरी के, ठीक है? हमसे रुपया मांगे जिन। अरे अम्मा। बहुत बाप के कमाई मुड़त रहा अपने मर्जी से। लगा अम्मा तो। कब कमाबे? ओहे कमाइए करे तो मारा थी ना। सब कमाए, कमाए, इनका दे, इनका आटा तो नाहीं। निकाल, निकाल, हाँ, निकाल दे इनका आटा तो नाहीं। बैठी तो रहा तू। इनके का जानी कहाँ खाए सामान है। अम्मा, अम्मा जाए दे, अब लड़ा जिन, अब चलता ही खाना। बोलू जिन अब बस, और घरे में हिलू जिन, खबरदार। बता दे, तोहर घर बनवाया? नहीं, तू बनाया है। तोहर बनवाया? अरे, यहाँ वो दुई ईंटा धरे रहू, देखे ना, वो तीन छाई के। अम्मा, छोड़ा, जाए दे, तू तई तई बात आओ, बीती हुई ना। बीती हुई। लेके ना आऊ लगाई के। सब चाटे पोछे बराबर के है। ए, तो बड़ी जंगहरिया, तू चुप बना कर, तू बिना चाटे फूलिया। ए अम्मा, जाए दे, लड़ाई झगड़ा ना करे हो, जो बस मुंह बंद करे रहा तू, बस यही जान ले। चलते ही खाना उना बनाओ। ए, कहाँ जाती है रे? लौट ये जौने गोड़े आए, ठीक है? उ लंबुआ दइहा के नाती हमका मोड़ दिस, तह बियाह करा का, वही करा के। बच्चा घासे पे चढ़े ना। इनके गुमाने कूदा दिया, हाँ, हम एक दिन में तोड़ देब। हम तोड़ देब। देखी के तोड़ देब। जा भाग जाएंगे से। बुढ़ाई दाई रोटी ना अम्मा, हमरे हाथे में तोहार है, एका जान ले। अरे जा तू। जा तू, जा तू, जौन कर के। बहुत गुण के आती है। इतनी देर से हम बोलत नहीं, हम सोचत है सास वहू, सास वहू। तोहार, तू मुला चूनी चढ़ी चली जात बाटू। तू तनके सुनत ना, ना, हमरे भाई बाप हाँ। हाँ, तो चल, हाँ, भाई बाप तो जा, जा हियाँ से, हट जा। कि नहीं? चली तो जाबे करब, का जानती बाटू कि जाब ना हम, हमरे यहाँ मनई खियावे वाले, तोरे खाए के नहीं ना, हाँ, जरिया है, सब उछिन्नी है। खाओ, वहीं लिख देंगे, वहीं गद्दी पर रहू, ठीक है, यहाँ आवे कोशिश जिन करू। अब तू मोबाइल सुनत है, तोहार महतारी का बोलत, यहाँ तोरे समझ में ना आवत है। का बोली? हाँ, वो सुनिए, वो हमार बेटवा है। हाँ। के बिटिया हो, जा हाथ लेहे रहा, हम दूसरे के ही हाँ, ये अगर आपे बिटिया ही जगह होते ना, तो दर्द जनते। हमरा बाप बीमार रहा, ऐसे ना बैठी रहे, जानती है कि नहीं? तब आप निकाल ना, चार दिन तो हो गया। निकाल ना रहा, तब तो रुक गए हैं। रुक गए हैं। जबान लड़ावत यहाँ पे हमसे। हाँ, जबान नहीं लड़ावत है, इतनी देर से। हाँ, चली जात ही। इतनी देर से तो हम कहत ही, सुना नहीं तोरे मोहन दही जमावा है। हम कहते तोहका मया हुआ, तहू चले जाऊ हीरा ससुरारी में, भाग जाइए से। कहा नहीं चली आवा तू जो रटे, नहीं, नहीं, ज्यादा मया ना, ना, जा वहीं रहे, ठीक है, जा, भाग। कहाँ चला गया? हे, सुनबू कहत ही? चल। कहते ज्यादा मया ना, एक तमाचा मारा भी है, जौन ला कान ता बाहिर हो जाए। अरे। जवन चाल तू चलती है, ई जवानी सब दिन न रहे, एक दिन तोहू हमरी किनारे निहुरबू। उही पतोहिया से ना ऐसे रिनका तो कहू। तोहार जौन घमंड है, तोहार ना। हमार घमंड ऐसे रहे, तोहार वो कहत है। असिल होए, कोई पतोहिया तोहार घमंड नीचे कर दी। वो कहत है, हाँ, नीचे होबू। ऐसे ना रहे। देखी तू पतोहिया तो हम कैसे देखी कितना हमार घमंड तोड़ा है। कूदे, काय घबरानी है? तनी नवा अरे सुन। बुढ़ाता, तब मजा मिली। हे माई, तै रोक, रोक का दे। का रोकी? ई तोहरी जाति सब होता है। और दुई पैसा कमाते, ते रकम के चढ़ के नहीं बोलती ना, और न बहियौती, वही के गोड़े लाग रहती। का लेकिन बताई तू सब करता है। माई, हम का करती? हम तोहरे पवादा हमारे गति है। कुल मिला के हम कमात ना नीक मारा। हाँ, आज कमात ना नीक मारा। आज कमाते तो हमरा सीना चौड़ा रहता। अरे बाबू कमाता, हम कहते कमाबे करब का? कमाता तो बाबू कमाई को मालकिन है, तू नहीं मालिक, हम नहीं मालिक। आज जो हम मालिक होइत ना तो बाबू यह रकम को बोले ना देते न हमका। का तई माई बड़ी बेइज्जती होए ना, बात का तई का थुकिए। ना होए, उनका होए। जे गाँव में जान ले, का बता देत ही। हम कहत ही नैहरन त रही, कतौ अंते का रही, हम कहत ही। देखा तू नैहरे जात है कि ना जात का? जाए महीना महीना परी रहे, पोई खाए। जाए हमका लागत माई ना लौटे, लौटे ना। लौटे ना, भले ना लौटे। तोहरो गति नहीं है, तो का बताओ देते हैं। तोहरे साथ है गति है। हम चला जाई घर दुआरो छोड़ के, कहा तो वहीं, हाँ। कमाता काहे के ना? कमाता तो मेहरारू के इज्जत होत, हमारू इज्जत होत है। और वो हमरे बेटवा के तो एकदम भेज के मूड़ी लेहे बा। उनका कतौ बेइज्जती नाहीं ने कि माई कहाँ है? कुल मिला के पैसा वाली बात क्या है? हाँ, कुल मिला। हाँ, तो ठीक है, कुछ समय दूर ना जानो, हम कमाए लागा, एका बताऊ देत ही। हाँ। भूख लाग रही, का बताई? कहती, कुछ खाऊ कि नहीं? का खाए? और भूख लाग रही, पता ना दे नहीं, मजा ही पता लाग बिगड़े लागे। जा गोड़े मुड़े गिरा पउबे तू, हम तो गोड़े गिर के ना खाब। अरे इतना पता होत ना, हाँ, तो हम ससुरारी में इतना दिन रुकबे न करी, तोका बताई साफ बात, हम चला आए होइत, लेकिन का बताई, हमरे एक जने, का बताई अब। जाती माई, ए, जा। जाती, अगर मिल जाए तो तुहूँ के लेते हुए कुछ। नहीं, हमका रह जा लियावे के, तू अपन तोंदला भरा। क्या बताई? ई जान को कोप देखा, अबे हमहू के लेते हैं, कौरा मांगत ही हम। बाबू, ए बाबू। हाँ। हम लौट गए। आ? लौट गए। का भा? हम गोड़ धरे गए ना, हमरे बूढ़ा ठेल दीन, हम धनंग गए गोल्लई से। केथा का ठेल दी? का बात? कहत यहाँ कि इतना दिन पे का करे आऊ हूँ? तो हम कहे, हमरे बाबू बीमार रहे ने, इस रुक गए पाँचे दिन तो भवा बे। कहत यहाँ का तोहार बाप मरि गवा? ये तरह बोलत यहाँ, वो कह दे भाई, नात रिश्तेदारी वाला मामला मान ले रहू भाई, ठीक है, कहूँ नहीं कि हमरे बाबू की तबीयत खराब रहे, हम रोके। कहे तो एको सुनी नाहीं। कहत यहाँ दहिजरक नाती अगुआ हमका फंसा दीस, न कुछ पाए बियाहे गौने में, न कुछ नहीं। कलूटो तू बहुत गुण को बाटू, तोका हम रहे न देब। दादी हमरे ना बोलत रही, जिन बोला, जिन बोला, रहे दिया। हम कहत है, कैसे ना रहे देइए का, ओनाई के चले का? आय? ओनाई के चले कैसे ना रहे देइए? उनका भाई तुरंत, अब का बताई, अब का बा, चली आई, कहत ही? हाँ। कहत यहाँ ना रहे देबो। अब उनका सबका ई मजाल, उनका कुल घरों का है। के ना रहा दे? इनके सास। का बतिया भाई? का तो वहाँ हियाँ से गए तो हमका ठेल दी, गोड़े गिरे गए। तो गोड़े गिरे गए। मतलब गोड़ धरे गए बूढ़ा तो हमका ढकेल दी। अच्छा, हियाँ से गए बदवा। कहीं जा, वहीं कह दू लिख देइहैं तोहरे बाप का, वहीं रहू, हियाँ रहे के हमरे खियाँ जगह ना है तोका। कुछ बात भा होए तब त कहे होइहैं। कौन बात भाई, गोड़ धरे हुए गए कि अब गोड़ ना रखी का? पता नहीं, वो ऐसे तोहका बता दी शुरू से उनके थोड़ा बोला कम सहूरा। भाई, इतना रुपया घमंड ना होए के चाहिए, माने ही उनके कमाता है तो भाई कौनो ही ना होए के चाहिए। हाँ, और ओकरे बाद कैसे कहत यहाँ ना रह देंगे? उहे हमका लागत जौन रुक गए रही 5-6 दिन ना। ए बिट्टी हो, तो कुछ दिन करा, हम चलते खुद इनका हम जोटे, कल चला तनसे हम पूछा बात है का। अब फुफ्फा का कहन है? वो कुछ ना, वो तो बोकड़ी भरा हथिन, वो कटुआ इस मुँह बाय देथिन ना, तो मुँह उनका बंद ही नहीं होत। इनका हम नहीं टाइट रहा तो ये सब होबे न करे। एक पैसा न कमाई के, न कजाई के। हम कही थी जा कमाए ना, तो ही घर में बैठा रही हैं। आधा से ज्यादा बीमारी हुई, कमाए लागे, देखा सब सही हुई जाए। जब हम आवे लागे, बोलावे लागे न, हम बोलबे ना भे, रिस्क लागे, हम चली आए। दादी हमरे ना, हम जब से चली आए, 4-5 दिन से टाइम से खनवे ना पावत, यहाँ झुराई गई 4-5 दिन में। अब ले, अब का करत रहत ही जौन खनवा ना देत? पता नहीं, अब हम उनका जे जा थोड़ी ले पाउबे, और कहीं नहीं कि रहे दे, जिन जाए दे, जिन जा, जिन जा। कहत यहाँ अब तोका हम टाइम से खवाए देबे, लिहियो, तोहार सारा घमंड तोड़ देब। हमका ना कहत रही, दादी के का कहत रही। अच्छा। हाँ, वैसे बाबू हम कहत रहे, बूढ़ा हमरे इतना जवान यहाँ हमका बहुत परेशान करिहैं, तो तू कहत है, "नहीं, परेशान न करिहैं।" देखिया। अरे कुछ नहीं, तू डेरा जी, कैसा ताटे उनका चले कि हमारा चले? अब बिहान हम जा लिया, कैसे ठेली पूछा हो का ना? बिहान चलता ही ना, अब आई चला, तू खा पिया, आराम से बना यार रोटिया हो। हाँ, तब वहीने बनाए है, कब वहीं। मतलब हम नैहरे में ना 4-5 दिन अब ना रह सकी तू। ना आई तो तू डेरा जी बेटी जानू। का न डेराए? मार दी ना बे, तू डेराए डेराए करत रह। का ते कुछ नहीं हुआ, बियक गया, उड़री नहीं ना उनका बेल भी ना दे, अभी उनका जानबे ना है बहन। अबे तोरे बाप को सब कुल घर नहीं जानन कि हम का वही, यो समझ लू। उनका सब कैसे कठपुतली की तरह नाच नचाए देब। यही चाहत बाटे, जब हमरे बूढ़ा के आगे परबे ना, तब पता लागे। हाँ, हम समझा? चलब देखब का तोरम कान बाया का खाई लिए काम का। हम तो कहती बहिने चली का उठ के? नहीं, फिर रात कहीं भाई पूरा एकदम फिर शमशाने बना दे बिट्टी फिर चलब तो। हाँ, अब वहीं ना चला पूरा अब। गाँव इकट्ठा कर दीन जाए ना। हाँ। का छान उठावे का है, का पूरा गाँव इकट्ठा कर देबे? प्रताप भी तोहार बकतही हमका नीक ना लागत, जानता है कि नहीं? अरे मतलब इकट्ठा करबे, जानत ना का बात के, के तोहार कौनो गलती ना आया है। पागल, हम बोलबे ना भे। ठीक है, कहो बाबा। हम कहत ही। का गलती ना रहा बस। हाँ, बस, ओकरे बाद जा, देखी केतना बड़ा बात और रमकान। बिहान चलत ही बिट्टी, ओकरे बाद उनसे फैसला कर ली, हम कि का करिए। चलो ठीक है बाबू, कहो, चलते हैं। बिटिया गोड़े गिरे, कहो ठेल देबे हो, तोहर इतना मजाल है। उनसे बतलाब, समधी से बतलाबे, कहो, तोहार कौनो वैल्यू नहीं का घरे में? ओए, कहाँ समधी हियाँ ना रहा, यहाँ पगलान ही। हा तुहूँ। अच्छा बाबू, शहर में रहा। हमसे टेलीफोन करके बात इनका कर। ज्यादा जिन बरवा दिमाग इनका नात काम ना जब से करे। बीमार भा, हम तो सोचत ही हुआँ जाए, कुछ उल्टा सीधा ना बोल दे। बोला जिन ज्यादा। हाँ तो ठीक है, जा, जा इनका खाना दिया का। का, खाना हम लोग खा ले। खा ले, हाँ, डेढ़ ठीक। है यो ना, ना? जा बिट्टी, ओमे पिसाना लाई ले, बनवा तू सबे तो गजब तौल के नाप के बनवत हैं। वाला होई जे। हाँ। बढ़ा लो। चला, यहीं रहा, हम तो कहा यहीं रहा, का करिए हुआँ आप जाए। बस, अभी कहीं रहा तू, यहीं कहा पिया। हाँ, ये ना जाइए, अब हुआँ जाइए ना, हम तू बिहान चला। हाँ, पहले और बाबू ना बूढ़ा हमरे कहीं जाओ, वहीं लिखाए लो, फिर लिखियो देहा, ना जाओ। हाँ, लिखाओ का उनका बताओ ना, कितनी बड़ी घमंडिन बा, यहाँ बिहान देखब हम। चला, ठीक है। चला जाए, बतावा जाए उनका कौने कहती लिखाई का है, ज्यादा शेर नहीं भए हैं। हाँ, उन्हीं बतलावे करब। जौन अटे मारे यहाँ, रच कौनो बात का वह नहीं रह गया है। केका मारे यहाँ? बताया ना, काहे पहले इतनी देर इस खड़ी यहाँ? हम कहती शांत रहबे कि नहीं, बोला जिन करा करा, अगर हमार मूड खराब होए तो। केका मारे हैं इतनी बेरिया सुनत नहीं ना? अपने मुहनत कहा था हमारे यहाँ। गई हुआ कहती यहाँ गोड़े गिरते रहे, लाते से मार दी। कहो इतना मजाल है उनका? हाँ, पेश बतावा। बिहान तैयारी बनवत बताई हम। तैयारी? हाँ। आय का अगुआ कह दिन जाएगा? अगुआ पगुआ कुछ जिन का, अबे हमसे पहले निपट ले, तब आगे बढ़िए, तब अगुआ रे चलिए, हमसे बतला के निकर पाइए तब। अच्छा। बिहान तैयारी बनो तो चली बताई। अरे तैयारी का हुआ, हथियार लोड करावे के, हाँ, वैसे चलबे, मुहनस तो बात करबे। हाँ, वह कहत ही, टाइम टेबुल निकाला, कै बजे चले का, एका कहत ही, तैयारी। और चला, सुबेरे चलेगा, परीक्षा दे जाए का, टाइम टेबल निकलवा हुआ था, तो हाँ, जो ना, कम बोला, डॉक्टर कहे है ज्यादा जिन बरबरा, ठीक, हाँ, सवेरे 8 बजे चलब। हो तो देबे। हाँ, अब रात में हम जान ला, नहीं कब जान ला, हमारा दिमाग एकदम खराब हो गया है। कहत ही? हाँ। करू तेलवा है कि नहीं? लाठी में लगावे बिना का? अब कहते उठ जाना, देखा था ना। अरे तो बताउबे के था बिना। हम कहते, कहते रहे, खत्म हो गया, तो जाके ओकरे यहाँ से ले ले 1 किलो। तेज बतावा ना, तोहरो काम आवत है। कहत ही, कौनो चीज का हम बतलात रहब, एमू चला जाइए, एमू बतलाए के। एक आध दिन एनहु को परा छूट गए।